थलिया तेला, इतनी है पिया। सरवा पगलाई गो का? का हो पंडित? का बचई? का हाल बा हो? ठीक बा, ठीक बा, ठीक। गोड़वा चे उठउबा? गोड़वा उठाई दे। उठाओ। ला। पालाग पंडित। हमेशा दुखी रहा। और बतावा। ए भाई, तोसे आशीर्वाद मांगत तो तू भाग सारे, ना तो आशीर्वाद मांगा था ससुर। पंडिते का अपमान करता, आशीर्वाद मांगा था। रिसिया मत, आओ बैठ, आओ बैठ, बैठ। अब भाई देखे कैसे। बैठा बचई, अरे रिसिया जिन। केकरे घरे का है बचई, हम चिन्हत ना है तुम्हें। अमित घरे के बगले घर है हमार। अच्छा। हाँ। चला ठीक बाटे। वही अमित लंगड़ की यहाँ का? हाँ, हाँ, लंगड़ की यहाँ। अच्छा, लंगड़ की यहाँ से आई है? लंगड़ बगले घर है हमार। अच्छा, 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 हाँ। अच्छा, चला ठीक बा, ठीक बचई, जा। जा तो हम आवत है, ठीक बा? हाँ भैया। अरे यहाँ आवाज के। मोटाई गयो ढेरे कहाँ? जा जल्दी से लियावा, जाई बाटे। पंडित चला गए ना, हलुआ पूरी बनाए के अपन आराम से खाबे। पंडिताइन। का हो? पा लागी। खुश रहा, खुश रहा। और बतावा? बढ़िया। पंडित कहाँ गए हैं? पंडित गए पूजा सुनावे। और ता हाल समाचार बढ़िया बा ने? हाँ, हाँ। अरे कि तुके बात बतावे के रहा, बहुत जरूरी रहा। का भैया? तुके पता लग ना है? बोला। अरे पंडित अगले जन्म में नुनिया रहे। ऐसन कैसन हो सकत है? अरे सही कहत है। नहीं, ऐसा ना हो सकत। हो सकत कहत है, वहाँ बात तू माने। ना हो पाए। अरे अगले जन्म में नुनिया रहन कहत है, नून बेचत रहन अगले जन्म में। अरे बताओ, इतने बड़े घराने की लड़की होके नुनिया ता बियाह कैसे होई एक ठे? नहीं, गलत बात है। अरे नाही, इतना बड़े घराने की तू बिटिया हो, बतावे। हमार पंडित बहुत सही है। अरे ना, नुनिया है नून, कुछ ना सही है। पंडित मरबो करिए हमें। अरे कुछ ना मरी, कथे नुनिया है नून, नहीं होता ना। अरे हमें ऐसा विश्वास नहीं बा। अच्छा, आज पंडित ही, तू उनके चाट के देख लो, अपने आप को पता चल जाए नुनिया है कि नहीं। चलो ठीक बा। हाँ। आज हम देखा। आज तू देख लो, तू हमार बात मनबे नहीं कर तू। चला, आज बात तार मानो। हाँ, कबो झूठ बचई। पा लागी। खुश रहा, खुश रहा, खुश रहा बचई। बोला। तोके पता बंगला कि बात बहुत जरूरी। का जरूरी बचवा? ताहा मेहरारू अगले जन्म में कुकुर रहे। हमरे मेहरारू विषय में ऐसे बोला था, हाँ? अरे नहीं, गलत नहीं कहते, सही कहत है। हमरे मेहरारू तू कुकुर बोला, कैसे हमरे मेहरारू कुकुर बोल दिया तू? कुकुर नहीं, सही कहत है महाराज, अगले जन्म में कुकुर रही। तुम बतिया मनबे नहीं करते। का बात करते? हाँ, कुकुर रही वो अगले जन्म में। नहीं? हाँ। चला, आज हम देखी थे। हाँ, तू देख के बताया। देखी थे, अगर सत्य निकली, मार तोहार काम तोड़ दे, तोहार जान ले। कह दे हैं, अगर हम सही हो गए तब? अगर ई बात झूठ निकली, तोहार मार के हम गोड़ तोड़ा। अरे चला महाराज, चला, तू जाके देख ले है। चला, ठीक बाटे। चला, ठीक। पा लागी। ठीक बा, खुश रहा। देख ला, जा। बात तू। ठीक बा, अगर असत्य निकली, बड़ी मार मारा। अरे नहीं, नहीं, ऐसन बतिये ना हो सका। हमारे पंडिताइन के बारे में ऐसन हम गलत बोलबा, हम कबो गलत बोले है? अगर ई बात झूठ निकली, अरे हम कबो झूठ बोले है? मारत मारत तोहार गोड़ तोड़ देब हम, ठीक बा? देखा, एकदम कबो झूठ ना बोली पंडित, जौन बात मा क्लियर बा। कहा थे तहा मेहरारू के जन्म में कुकुर हौ, कुकुर रही, जाए पूछ ले तू। हाँ। जा तू। हाँ, चला। जा, अगर ई बात झूठ निकली, बड़ी मार। ओ पंडिताइन, कुछ खाए वाए बनाए हो कि ना? खाए हो बनाए है। हाँ? हाँ। चला, ठीक बाटे। रच के अपन हथवा देबा? ला। कैसन हमार हथवा चाटत है रे? हाँ? का पंडिताइन, काहे रोवत हऊ? काहे रोवत हऊ हो? का भा? हमार घरे वाले घरे जबरदस्ती शादी करवाए दे नुनियन से। नाहीं पंडिताइन, का कहत हऊ तू? अरे नुनिया ना है, पंडित है हम। हमें पता है। हाँ? तू हमरे संगे धोखा दे है। हम धोखा दे है? हाँ। हम धोखा दे, तू धोखा दे हो? तू हमें धोखा दे हो। तू धोखा दे हो, समझू? हम इतना बड़े घर की लड़की है, यहाँ आए, तू हमें धोखा दे दिया। हमें पता रहा होते तू अगले जन्म कुकुर ही रहू तो तोसे हम बियाह नहीं करी, समझू? तू रहू कुकुर। हम कहाँ कुकुर रहे? काहे, तू कुकुर नहीं रहे अगले जन्म में? नहीं। टेढ़े के नात बतावत रहा मैं, तू कुकुर रहू अगले जन्म में। और सही में तू जब हम आए तुरंते हमार हाथ चाटे लगू तू। कुकुर हऊ तू अगले जन्म में। नहीं, गलत बात है। तोह के बताए नुनिया? नुनिया है, हम के बताए तोह के? लेकिन बताए के ना? कि तुहार पति नुनिया है, पंडिताइन नुनिया है। सरवा बहुत हरामी बा, हमें बताएस कि पंडिताइन अगले जन्म में कुकुर रहिन। बतावा। सरवा झगड़ा लड़ावत रहा, आज ओके मार के ओकर हम खोलरी निकोल देब सरवा। अइसन बतावा, अइसन झगड़ा लड़ावत घरे में, आज ओकर मार टंगरी तोड़ देब सारे के हम।